लाओ हाली हाली दुहि ली भैंसिया, नहीं तो कहूँ मोटकी दखिनहिया आ जइहैं तो बवाल कइ दिहैं। भैंसी के बंटवारा तो भए नाहीं अबहीं, जही पहिले में दुहि ले जाए तही कुल खाए पिए। हमसे पहिले के लगाए ले जइहैं, उठबे नाहीं करत ही दोपहरवा भर, रोज हम पहिले में लगाए ले जाइत है। ई देखो भतार काटी का, आज फिर बैठी दुहत ही भैंसिया, रोज कल्ले से दुहि के लेके चल दियत ही दूध। रुक जा, बड़की जिज्जी का गोहराई कही, आज फिर दुहत ही। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी! ई का दखिनहिया गोहरावत ही मोटकी का? ए बड़की जिज्जी! का हो दखिनहिया, का गोहरावत ही? आओ निकरो बहरवा देखो। वो देखो आज फिर दुहत ही बैठी। जब भैंसी के बंटवारा नाई भय है तो ये काहे अकेल दुहि के लेके जात ही रोजे? चलावे खियावे खत्ती नाई आवत ही, खाली दुधवा दुहे आवत ही, लेके चल दियत ही बाल्टी भर के दूध। कहाँ गई बूढ़ा टूढ़ा? हे घुघुटारो भतार काटो, तू काहे अकेले दुधवा लेके दुहि के जात हियो? चलावे खियावे तो नाई को नाई आवत हियो। बूढ़ा चलावत खियावत नाई ही? बूढ़ा चलइहैं खियइहैं तो दूध दुहि जाई तो तीनों जनी लेबो। कलियो संझा के दुहत रहियो, ले गयो कुल दूध है लियो, कुछ नाई बोले ना। जब सभे चलावत खियावत है तो दुधवा सबका लिए के चाही ना। बूढ़ा हमरे ओर हई, चलइहैं खियइहैं तो हम कुल दुहि के लेके जाब। हिस्सवा तुहे दिहे ही आपन, और तोहरे में काऊ हई? चाय नाश्ता हमरे किहाँ करें, खाना पानी हमरे खियाई दियइत है, और तोहरे ओरिया हई काऊ? कमवा करे खातिर खाली बूढ़ा हई तोहरे ओरिया, कमवा तोहार करवावत ही। अकेले नाई बूढ़ा चलावत खियावत ही, हमरहू चलाइत खियाइत है। तो आज दुहि लिया करो, हम दुहि के कहो दिया तो सब जनी का दूध तो हम नाई दियब। तो तू पहिले लेके बाल्टिया पहुंची रहती तो और केहू कैसे दुहि लियाई? उठे के नाई चाही सौकरवा, आज दुहि लिया करो। उठबो 12 बजे तो 12 बजे भैंस लगाई जात ही। घुघुटारो के बड़ा अक्किल होइ गा है। एक मार ही तब नाई जून हुअत रहा कि कहियो भैंस लाओ लगाई लियाई। कहियो भैंस लगावत रहे रे भतार काटी, कहियो तो भैंस लगावत रहे। अब अक्किल होइ गई तो ढेर कमवा देखाए लागत तोरे। हट जाओ भैंस के लगा से, छोड़ दियो, हम दुहि लीत है। अब हम दुहि लिए हैं, अब दियब नाई दूधवा आज। कैसे नाई देबो दूधवा? तू ही अकेल खाए जानत हियो, बाल्टी भर दूध कुल पी खाई के बराबर करत हियो। और कहाँ गई बूढ़ा टूढ़ा? आज भैंसी के बंटवारा कर दिया तब छुट्टी है। एक्के भैंसी आई, के लियाई, के नाई लियाई। चाहे जे एक जनी भैंस ले लियो और ते पैसा लियाई। ऐसे नाई होई। चलावे खियावे सभे और दुहि ले जाओ तू अकेले। लेके चलो दूधवा तू धरो आज। ले चलो, कहाँ धरबो? भल परकी हैं, अकेले कुल दुहि लियत ही, लेके चल दियत ही दूध भर। सिवाने सिवाने से हरियरा हियर का हम लाई। और बड़की जिज्जी बूढ़ा कहिया, ऐसे नाई मानी घुघुटारी भतार काटी। वहाँ गई बड़की जिज्जी, बूढ़ा आई गई। कहो बूढ़ा, भैंसिया केका दिहे हियो? केका दिहे हैं मोटको केका? चलावे खियावे जही खुए। तो तनिका पूछती घुघुटारी से कि के चलावत खियावत है? का घुघुटारी से पूछी? पूछो बूढ़ा, कई दाई चलावत खियावत ही भैंसिया का? संझा सुबेरे दोनों जन लगाए के बाल्टी भर के दूध लेके चल दियत ही। हमरे के नाई दूधवा मिले के चाही? का वही दोनों जनी लड़ाई लड़े, तोहरे नाई दूधवा पावत हियो? पाई तो का करे कही बूढ़ा? जब पूछ लियो घुघुटारी से अपने, कई बूंद दियत ही। भाई कहत रही कि संझा के कुल दूध दे हैं दोनों जनी कहिया, और तोरे दोनों जनी खातिर कुल दूध नाई पाई थे। तो सजो दोनों जनी ले लिए तो जुनिया उले नाई जाई, कुल धरी नाई। मने उ घुघुटारी केका दिहे रही, केका दिहे रही हो? आज भतार काटी कह दिया हमरे मुँह पे कि दिया न दूध को बूंद। संझो के लगावत रही तो कुछ नाई बोले हैं कि रह जो चार ठो लड़के ही ले जाती खाई पी लिए। फिर जब याजुन लगावत देखे ना तब आयन है कि कुल जुनिया तुही का अकेले चाही, हमन का नाई चाही एको बूंद। और देखो बड़की जिज्जी के झूठ बोलत ही कि सजो के दोनों जनी दे आयन कुल दूधवा। ठीक अब पूछी था हमसे। हाँ हाँ बूढ़ा टूढ़ा जाओ पूछ लियो, हमन के बतिया विश्वास नाई होई तुहे। दूधे खरती तो लड़ाई लड़ाई दोनों जनी चली आई हुआ। याजुन भराउदी नाई बांध पाई भाई। काहे बानी बूढ़ा, हमरे काहे बानी? कह नाई देते हो, जग बान है कि दूधवे कुल लेके जाक चाही। बहुत खियान पियान बान्हन छोरन। अब ना खियाई चलाई और ना बान्हब। भैंसिया अलगाई दियो, जेकर रही ते खियाई चलाई और दुही गारी। एक भैंसी के के लेबो? बड़ी भैंसिया वाली भई हो सब जनी। जेकर मना कहे जे भैंस ले लिए और नाई तेका पैसा दे दियो। एक जनी के रही तो चलाई खियाई और दुही गारी, चाहे वैसे बान्हे रही।